ए बिजलिया, अपने माई से कह दे खाना पीना बना दे और कुर्सी बाहरे निकाल दे, तोका देखारू आवत है। बाबू, लइकवा पैसा कौड़ी वाला बा कि ना? अगुआ बता रहे हैं, लड़कवा के घर दुआर बहुत बढ़िया बा। ओहो बाबू, का कराला लइकवा? लइकवा सऊदी में भेड़ चरावाला। ए बिजली, पानी लिहे आवा, मेहमान लोग आइए बाटेन। देख लेवल जा जोखू भाई, ये हमार लड़का बा। बड़ी गर्मी हो भैया, एकदम लुहा मारत है, हौल फूकत है। ए बिजलिया, फ्रिजिया में से ठंडा लिहा, मेहमान के गर्मी होत हो, लाइक पियाए दे। तब जोखू भाई, तुम्हें हमार लड़का पसंद बाटे ने? चहेटू भैया, तोहरे लड़का के दांत बहुत बड़ा बड़ा हो, ई मारे हमार लोग के ना पसंद हो। अरे भैया, मत मारा, तोहरे लड़का हमें पसंद मत मारा। आज तक हम लड़की के रिजेक्ट करे, तोहन हमरे मुँहे पे कहता कि लड़का के दांत बड़ा बड़ा बाटे, हमें लड़का ना पसंद बा। का रे, ई कुल कहाँ लइ जात है? जात है हम वीडियो बनावे। तोहार नानी खाना बना के दी है, तू गाड़ी लचाप के जाबा वीडियो बनइबा? चल भूसा ढोवे के बा खेते में। हम वीडियो बनाए के आइब, ओकरे बाद तब भूसा ढोवावे चलब। जा सरऊ, तू वीडियो बनावा, देखिला तोहे वीडियो का खाना देला। कहो भैया, बिट्टू कॉमेडी शो के घर कहाँ बाटे, जे यूट्यूब पर वीडियो बनावत है? हम ही बाटी भैया, का भय? ला, तोहार अमेरिका से पार्सल आए बाटे। लावा जा। ठीक बाटे भैया। ठीक। हे बाऊ, बाऊ हो, कहाँ होया हो? का रे, तोरे देखात ना हो, अबे कुल भकुआ फाट जाए कि ना? देखा बाऊ, हेवा अमेरिका से गिफ्ट आए बा। अमेरिका में जौन तोर मौसा रहले ना, अपन खेतवा बरिया बेच के गिफ्टिया भेजे हन का? नहीं, हम जौन यूट्यूब पर वीडियो बनाइले, वही सिल्वर प्ले बटन आए बा। तो बड़ी खुशी की बात बाटे, तब केक ओक काट। हाँ, जाते हम केक काटब। हाँ, जाओ काट। नमस्ते, प्रणाम भैया सब जनी के। हम लोगन के यूट्यूब चैनल पे 1 लाख सब्सक्राइबर पूरा होइए ला है, वही के सिल्वर प्ले बटन आइल, वही खुशी में हम लोगन केक काटत है। बहुत बहुत धन्यवाद, ऐसे आप सब प्यार और सपोर्ट बनाए रखें। कवन हो रे? मामा, हम बाटी, गोड़ रखत हई। खुश रहो, खुश रहो। का रे बिजलिया, तोके देखात ना, हम ते ठोक देत है। मामा, साइकिलिया में ब्रेक ना बाटे। का रे बिजलिया, एक ठे अँखिया में कजरा लगाए है, एक ठे में लगइले ना है। एक ठे में ना लगाए है, का मामी लगाए देई है? का रे बिजली, कौनो काम हो का ते आए है? नहीं मामा, वहीं रहे दो चार दिन पहिले, लेकिन हम सोचे भूसा ढोवाई चलत बाटे, भूसा मामन ढोवावे लागे। अच्छा चल, खाना वाना खाते हैं। मामी से कजरा लगवाइब हम। ए सोन पापड़ी वाले, रुकल ले, हम लइके आवत बाटी। ई पइपिया कहाँ लइ जाते तैं? सोन पापड़ी वाला आयल बाटे मामा, जाते ही कबड़वा बेच के सोन पापड़ी खाब। अरे ई बढ़िया पाइप है, एसे खेत भर जाला। कोनो दूसर कबड़ा लइयो ते बेच। दूसर मामा खरीद ले तू पाइप। नहीं चल रहा के, जो घरे में। ए रुक रुक, एक तसला गेहुआ कहाँ लइ जाते तैं? हवा देखा मामा, बर्फ वाला आयल बाटे, जाती बेच के बर्फ खाब। जब तक हमरे घरे आवेले तब उपद्रव मचावेले। तोके तोरे घरे बर्फ खाए के ना मिले, हमरे घरे खाए के मिलेला खाली का? का रे हे, कहाँ जाते? चल घरे में। हम मेहरारू ना बाटी, हमें घर में घुसा के रख जा। हम जाते हैं अपने ससुरारी। केकरे साथे जात है? ललवा के लिए आई के। कौन इतना जरूरी बा ससुरारी जात है अपने ते? तोरे मेहरारू सियार काट ले है का? सियार ना काट ले बाटे बाबू, हम अपने मेहरारू को फोन करे रहे, मोर मेहरारू कहती है रुका बहिन 5 मिनट बाद बात करब, रोटी पोत बाटी। और अब बहिन आज 5 दिन होइए फोन वोन करे, कहीं गैस सिलेंडर फट नहीं गए हो। अरे सारे जो जल्दी जरूरी है वहाँ जा। ए, रोक, रोक, रोक। गाड़ी कागज देखा। अरे साहब, जल्दी जल्दी, तो गड़िया कब्जा मेहरारू के पेटिया में भुलाइए। 500 रुपया दे दे, गड़िया छोड़ दे। ए, रुक, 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 रुक। हमहूँ वकील है, कौने अधिकार से तू पैसा मांगत है? गाड़ी साइड लगा, अब सीज होई। ए साहब, छोड़ दे, ऐसे बहुत बड़ी गलती हुई है। कौनो गलती ना होई है, चल तुरंत साइड लगा गाड़ी। तोरे वकील के चक्कर में सारे हमार नई गाड़ी अंदर सीज करवा दे बेटे। मौसा आइयन, मौसा आइयन, मौसा गोड़ रखत हई। खुश रहो बचवा। मौसा मिठाई ना लेके आए बेटा? का करी, बिजलिया खेते खेतारी आवत रहे, एको बाजार हाट ना पड़ा, कैसे लेके आई मिठाइया? का रे साइकिलिया काहे गिरा दे? मौसा साइकिलिया खड़ी रहे, हमके सोआए देई। अच्छा रहे दे, ओके सोइले रहे दे। चलावा। नमस्ते साढ़ू भाई। नमस्ते, नमस्ते। ओ साढ़ू भाई, कब आया है? अब नहीं, यही आवत ही साढ़ू भाई। बैठा रहा, हम आवत ही हाथ गोड़ धोई। ठीक बात है। ला मौसा, खाना खाए ला। का रे बिजलिया, ई का हो? मौसा खटाई बा, खा दाब के खा। बड़ा अच्छा बाटे रे, एक आध डिब्बा अपने मौसियो के भेजवा दे। ठीक बाटे मौसा, भर के धर देब, लिहे जाया। ठीक बाटे। का रे बिजलिया, तक थोक खाना रखल रहा का भाई? उ तो खाना मौसा के दे दे, हेवा खाइए। अरे सारे में बिलार हगे रहा। तोरे सारे बिलारी खाना खिया कहाँ थे, ये अचार बाटे? मौसी खातिर ले जाओ मौसा, भर दे। हम खा के खाइए, तो हम मौसियो खाइए तो तू। बाबूजी गोड़ लागत हई। खुश रहा, खुश रहा। ओ दमादी, अबहिन बियाह के एक महीना रही हो, तू दमक दम ससुरारी पहुँचा रहला, अबहिन हमार बिटियो ना बाटे गए बा पेपर देवे। बाबूजी, हम उनके खातिर ना आए बाटी, हम सुने सासू अम्मा के ऊपर साँड़ चढ़िए। अरे साँड़ ना चढ़िए, उन गए रहीन हाँके, उन्हें मार दे। अच्छा, कहाँ बाटीन हो? घरा में बाटीन, जा देख ला। दमाद जी गए आधा घंटा होइए घरे में, का करत हैं, चली देखी तो। दमाद जी कहाँ आया हो? फुलगेनवा, हे मलकिनिया, कहाँ चली गई ससुरवा, कहीं देखी तो। नमस्ते समधी जी। नमस्ते, नमस्ते। समधी जी, दमाद जी गए रहेन हमरे घरे, हमरे मलकिनिया के देखे, हम घरे में जाके देखत ही ना हमार मलकिनिया हो ना दमादे जी हैं। उ तो सरवा भगा के लाके हमरे घरे में रखे बाटे। अब तोहार मलकिनिया ना हमार पतोह बनी है उ। बतावा सरवा, आजकल के जुग जमाना इतना खराब होइए बाटे, गंदे सरवा सास के भगा के लेके चला जात हो।